जने बाथरूम करे गा हैं, पता न का करता हैं, 4 घंटा लगाए हैं। अगर केहू का काज होत रहा तो इनका उहें 4 घंटा लगाए रही, मने इनका इंतजार करता रहा है, पता न का करता हैं। आवत बा, इनसे हम पूछित है। 50 दाएं कहे है कि बाथरूम के एसी बंद कइ देवा कर, एसी बंद कइ देवा कर, लेकिन आजकल के मेहरारू कौनो जिम्मेदारी नाम के चीज हइये नाहीं बा। जैसे बिला इनके बाबू हरे भरत हाँ पूरा। एक तो हमका देखात सुनात नाही, हमका परेशान करे हाँ एकदम। घरे दुआरे वाले हमार एकदम जीव उबियाए दीन हाँ, तनी जिए नाही देते। कानी का हियाँ रस्ता में रख दे हाँ। अच्छा, चला, बैठा, बैठा। दर्द भरे गीत। अरे राम हो, ई का होई गया? अच्छा, ई बतावा, बाथरूमो के एसिया के चालू करके बैठा रहा, मुंह बना के बैठी है, जैसे लाइट बिल तोरे बाबू भरत आए यहाँ हियाँ। माँ कहती है का देख के कहता, हम या बैठी यही। तू या कहती बैठी है? और का? हमका देखा सुना तो है ना, अब जानती नहीं है। तू गए रहा बाथरूम करे, हाँ। फ्रिजिया के लगा का करे गए रहा? हमका लगा फ्रिजिया मूत का, का जानता का ठंडा लागत रहन। हे भगवान, पता न कवन हमका मनसेधू मिल गयन, हमरे किस्मत में नहीं लिखा रहन, का बिगाड़े रहे हम भगवान के। कतौ फ्रिज में मूत दे, कतौ खटिया में मूत दे, कतौ चूल्हा में मूत दे। भगवान, हमार धोत धोत दिमाग खराब हो जाए इनसे। कन्नी कौन सजा हमका मिला है। जब तो हम कहत रहे कि बाथरूम में एसी जिन लगवावा, जिन लगवावा, तब तो लबलबाए के एसी लगवाए लू, कहू नहीं हमने एसी लगवाऊ, एसी लगवाऊ, लगवाए हत का करी हम, जानती है हमका देखा सुनात ना है, तो का करे परेशान करे है हमका इतना? तू चारों कइती मूतन रहत है, आगे बा दिवाली, मनई का कह जात है, चारों कइती गंधवान रहत है, तो का मनई साफ सफाई करे? हम गंधौर मचाए रहत है। अरे ठीक बा भैया, हम चलते हैं, हमहू खुदे अपन टोय टाय जैसे ना तैसे करब, साफ सफाई करब, दिवाली आई है भाई, का करी? आज तोरे दोस्तवा हरे कहाँ गन गूंगा बहरू? अरे होइहें कतहूँ, अब अइहें जइहें अपन का जब समय होए तो। वो तो लिबिर लिबिर बहुत भर भिनसार तोहरे लगे आ जात रहन, जब काम घर पर आ है, दीपावली आ गई है, तो ना देखात आत गन केहू जने। अरे अब एक फोन करब, सब आ जइहें, जाते ही बुलाई लिया इतना अब। ना देखाता है, अब आ जाइए सब अपने अपने घरे काम कर, तोहरे ही करावे। कहिया न उते होए, बिना हमसे मिले उन सबे रहिन नहीं सकते, तीनों यार दोस्त है ना। देखा, देखी कब आवत ही। उन्हें आ जाइए, पूरा काम घर के साफ सफाई हो जाए। हाँ तो ठीक है, बुलावा फिर देखी। ठीक है, आवत हाँ भाई, बुलवाए। हाँ तो बुलावा। रहा अबकी रामलला ससुरऊ, तोका अबकी हम बताइत है, अबकी तोरे खिए दिवाली जल गई, लेकिन अगली बार तोरे खिए दिवाली जले ना। इतना मेहनत कई के बनावा, तू सब 1 रुपया ना दे जाते। अबकी बार अनियारे में रहबा सही रहे। यानी कि सबेरे सबेरे मुँह देख के रहे। जात ही बेचे, चलबे? चला। का रे गुंगवा बोलत रहते समय? ई आटे दियली, ई आटे दियली जलावे वाला। अबकी अगर कौनो गाँव में नहीं मरिहे ना, हमका आइके बताया तुरंत, ओके जीभ निकरवा के तोहरे जीभ लगवा दे, ठीक है? का बे गुंगवा ते या या करत रहते? अनरा किए चलते, दोस्तवा जौन अनरा बाटे। चला आराम से। अरे ये या कर मार से, अरे ना, जा जीभियो घो निकलिए।